सरवा अमरुदवा ना मिलत बाटे। चला, थोड़ा सा मनोरंजन होइ जाई। काहे हे भौजी रोवत बाड़ू रात भर ऐसे टिघुर टिघुर के? आवा हे देवरू, दाबा कमरिया, कइनी रोपनिया निहुर निहुर के। कहाँ भौजी चली आवत है निधरिये? ओहो, लागत कॉलेज जात है ना, आवे द आज इनका त हम पकड़ब, ले देबी तो कुछ नहीं, बाकी चुम्मा हो, कुछ नहीं, चुम्मा में मजा बाटे। आवा, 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 एक ही साइड माली। आवा ना लूटी जा, आवा ना लूटी जा, आवा ना यही लागे हमरे लगे लूट जा। आवा, आते हैं चापो पक्का, झूठ नाहीं कहती, मजाक नहीं। आवा, आवा। सरवा। तोरे चलता ना, आवा तो तुम्हें बतावत है, गिर जाई गांड साड़ कुल एकदम हमार पी जाए रे। ओ सरवा के चल लग गई कुल। आवा तो टोकत ही लागे हमरा गरब। आवा, आवा। आज तो भेटाइयो, लेकिन भौजी एक बात बताई। का है? एक महीने से तोहे हम देखत देखत ना मार करेजवा पार पार करत करत ना। का पार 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 करत ना? करेजवा पार पार। तोहार ढोंढ़ी और तोहार फिगर देख के तो हम फिदा है। हम कुछ तोरे ना घरे जानी। माई बहिन नहीं है? हम कुछ ना जानी। I love you, I like you. तोरा I love you ने हमरे चप्पल के नीचे जाए। तो जा, जान लिया, ये देखा तोर तार डाले हम। भौजी, तू बहुत गलत कर। का गलत करे ना बिगाड़, तोरे घर में बहिन महतारी ना है? हाँ? अरे, अब हाँ चप्पल निकाला। पहले बात सुन। अपने बात सुन। अरे, अरे, गुस्सा जिन, एक सेकंड। पहले, हाँ। वहीं मड़हा म चला, हमार से शांति से बात होइ जाए। अरे, उ बात, कौन बात सुनी? अरे, हाँ? उ बात ना, पहले छाई आवा, छाई आवा। हाँ, बतावा। तोहे तो हम एक महीने से देखा देखा ना, हमार एकदम दिल और मन एकदम बेचैन बा। हाँ, तो दिल बेकार हो गया तोहार। हाँ? ई का बोला? तू हमें दे दे बस। का दे? अरे, नंबर दे दे भैया, ना और कुछ मांगे थे। हमार बियाह होई गया, हमार दुल्हा का कहे? अरे, तोहार दुल्हा का कहे? तोहार ये देखा भाई, अखिए जो इतना तनी से भाई ने। अखिए में थोड़ा फोड़ डाले। अरे। एक का ऐसे चोक देना तो फूटिन जाए, अरे। जाना, जाना कि नहीं? पहले बात पहले का बात सुनी आई? का बात सुनी? कब्बे से इसे यहीं कहीं आवत है ए रही भौजाई। का भौजाई? अब हाँ यहीं जानता है। ये सोच ले, तोसे, तोरे प्यार में एकदम पागल है, ई नाते तुम्हें छोड़ दे। अब हाँ देखा तो नहीं तो पूरा तोहार प्यार पागल में तोरे डाल दे हम भाई। भौजाई, तू ढेर बोलत हऊ। का ढेर बोलत है? नहीं, अब ढेर बोलत हऊ, तू ओवर होत हऊ अब। का ओवर होते बताइबे? तू निकला अब, तोरी काहे तू 10 लड़की फंसाई दे। काहे तू रोका है, का बतावा पहले? रोके। काहे के रुका है? रोके, तू का दे देबू का? आ, लेबे तू? हाँ? लेबे? निकल जा, जिन मूड खराब करा हमार। निकल। तोरी ना 10 मेहरारू देखे, और यही 10 लड़की फंसाई न दिखाए, हमार नाम। हाँ, जा। बताओ फिर अब भाई। चल निकल। तोरी ना के 10 लड़की न पटाई दिखाए, हमारा नाम राजू रावण ना है। हाँ, मजाक में लेता हूँ, कहाँ मैं तू? ये रोड पे टहराई, देखू, आवत जा, देखू, तोरे करे जब पर पर आए ना कि दूसर फंसाई लिए, तब पता चले। आवा तू भियान से, आवा तू देखा, आवा, अब बताई तुम्हें हम। ज्यादा अब बोलता है। अब आए उतरे के बाद चपलिया दे फिर तो का? हाथ है निकल जा, जिन मूड खराब करा अब। हाँ, तो अब निकल जाता ही, ज्यादा चुप रहा। निकल जा, नहीं जवन मोहर मराए ना, याद ही रखबू तब। बहुत बोलत है, निकरे ढेर गर्मी पे। देखे, तनिकियो नाई सुनतेन, घरे में बैठ बैठ का जनी का करत हैं। ई नाई कि गाय के भूसा उसा कोई डाल दे था, नहीं उन्होंने खा ले, शाम के पहुंची यहीं। चला हो बाबू, दूध लगा ले, दूध लगा ले, दूध दुहे के टाइम होई गई, खाली दूध, दूध खाई सारे। यहाँ सारे खाली मारे के रहे बस, खाली दूध दुही कहीं ना, हमें माठा और दही इकट्ठे चाहे, कोयर डाले कहे, हाँ डालत है, डालत है मुन्नू, दूध दुहू, दूध, दूध दुहू ने, लखा, लखा, खा, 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 अब का निपोरे खड़ी हो, खा तू काहे न ले? का बाबू? खा, खा, जल्दी खा, फटाफट खा ले, खा ले। हाँ, अरे का पता हो? का है? आई गयो? हाँ, आई गयो। बहुत बढ़िया करू, कोयर डाल देबू? एक, एक, ये अरे, खाली डाल देता भाई के घामे से आवत है। घामे में से आवत है। तोहई सब खाली दूध और दही खाए के चक्कर में रहत हू बस। कोयर डालत रहे, का बतावा, आई गयो? हाँ। चल घर, घर चल, घर, घर चल, घर चल। कहाँ है नदिये को लेके चली जाऊँ भैंसिए के? हम के तोहरे लगे चल। ए, हमरे लगा, हमें तोहे टेंशन रहत की? क्या ना बाबू? हाँ। अब हम 1 घंटा के बाद कोचिंग जाई। कोचिंग ना, निपोर जाबू। कोचिंग सोचिंग ना करे के बेटे। घरे खाना पीना के खिया रे? नहीं तो बने नहीं पावत है। अरे हम बनाई लेबै, हम बनाई लेबै। नहीं भाई, हमें जाए के बा कोचिंग। कापी उतारा, कापी उतारा, चल उतारा, बैठे आराम से, चला। हम भैंसी को पानी डाल दी क्या? नहीं, पानी ना डाल, पानी ना डालो, पानी ना डालो। धे तेरी। कौनो दिक्कत उक्कत ना भे रहा है? अरे बाबू, बहुत दिक्कत बा, एक लड़किया रहा ना। बेना बंद कर। हाँ, का भा? जानता, एक लड़किया रहा ना, वो मैं कहता है कि "ए भौजाई, रुक जा।" के रहा? एक ओकर नाम रहा, कहता है, "अगर हम तोका 10 लड़की तोरी मतिन पटाई के ना दिखाई, हमारा नाम राजू रावण नहीं।" हाँ, राजू रावण, कवन हौ सार रावण, कवन रावण हौ, उनकी नाम रावण बहुत मारे है। अरे छोड़ के रहो, करे एक लगे किरौना छू। किरौना के नौरा रहा का सरवा रे? हाँ? गेनौरा तो देखत बहुत ना रहा। कि तै शादीशुदा। हम तो काहे मार पत्ती बहाई तोहार अखिए से चौक ना निकाल ली। हाँ, सही कहे, सही कहे। अब कहे हमारे बारे में ना बता का? तोरे बारे में ही नाते नहीं बताए ना बाबू। हाँ, हाँ। तोरे बारे में बहुत ढील बा। ढील बा। हमरे ढील काहे कहाँ बा? मारे? हमरे ढील ना बा, उज्जर उज्जर बार बाटे, कतौ देख लेबू करिए ढील रहत है। ओना दोनों देख, हमरे बारे में मतलब, हमरे विचार मतलब, हमरे हम ना बताऊ का कि कितना बड़ा हरामी है ना हमार बाबू। बताऊ ना? ना बताए ने। काहे ना बताऊ? तबे तो ना डरान का लागत है? हाँ, उ सार बहुत हरामी है, और अमरूद के पाती में कहन, "I love you." तब भाई के नीचे में कचर दे, उसी से मसक दिए। परान फेंक दे। परान का एकदम चिटिक गया। सही है, सही। चला, अच्छा, ठीक बा। कै बजे जाबू तू कोचिंग? हे बा, अभी जाए वाली है, बस खाना वाना खा ले। इहाँ जाए वाली, कैसे नहीं है जाए वाली, आराम ना करबे रे? हाँ? दूध लगा है, दूध पी ले तब जाए। हाँ? दूध। दूध हम ना पिए। दूध ना पी तू? हे बा, जात है ये बा, पेट में जलन होता तोरे? जलन ना, तू पी लिए कुल। अरे, हम पी ले? हाँ, तो साफ करे ना रहता। आओ, चला। चला, पी ले। चला। आओ, पी ले। अरे, दूध निकलबू। अच्छा, जा रहे हैं। सुनो, सुनो। ये बताओ, कै बजे कोचिंग है तोहरा अभी? अरे, कै बजे? बस, अब भाई 2 बजे जाए। कै बजे? देखी, बता, देखी। हाँ, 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 2 बजे वाला। तू तब तैयारी कर, हम तैयार आराम कर ली। जा, तब हम जात है। हाँ, उन्होंने दिखाई जाए फिर। हाँ। हमार नाम बताई देते। अब की बताई देब ना। हाँ, हमार नाम बताई दो। चिथरू है। हट, मारा एक पड़ाका ही के। तो का हुआ अब कही हम? नाम लेबू तू हमार? पागल हो नहीं थे। ये बतावा। हाँ। अब जाओ ना, हाँ। हमार नाम बताया उ जिन। हम ना, खाली अरे कर दूंगा नाम हमार ना बाबू। बताए। अरे अब उ जाना कौन बाबू? बाबू तो मजे के हैं बाबू। के मिलक बाबू बनाए है ते? हाँ? के मिलक बाबू बनाए है? पाँच छह मिलक। पाँच छह मिलक कैसे बाबू बनाए ले तो माई कहाँ कहाँ गए रहे रे? हट। पाँच छह मिलक बनाए ले। पाँच छह मिलक ना, जैसे अपने हाँ। घर पर जाए तो बाबू कहते हमरे घर के बाबू, हमरे घर के बाबू। नाम लेके पुकारबू तो कैसे बुरा लागे? नहीं, हम तो नाम लेके हमार नाम काटे, हमार नाम लेके बता देबे की। नाम न जानिए तो कैसे जानिए? अच्छा, तो चल, ठीक, बताए दे, बताए दे। चल, ठीक है। ये बताओ। हाँ? अच्छा, चल, ठीक, चल। जा। कौनो दिक्कत होए ना, हाँ। तुरंत हमरे लगे टेलीफोन करू ते। हाँ, हम तुरंत दौड़त दौड़त आए लुंगी लसेर के। चल, जा। ठीक बा। पानी ना पीऊ पगलो, बतावा तू, तुम्हें इतना पढ़ाई धुन की लगा बाटे, कोचिंग पढ़ाई एक बार आप, अच्छा, कुल करत बा, हमार पता ही, हमें लागत अगले साल कुछ हो जाए, हमें कि तो बर्बाद है कि रे, या कि तो पतरस मड़ई आई जाए। या खराटा मारे। ए बाबू, बाबू, ए बाबू। का बताऊ? हम जात हई अब। कहाँ जात हऊ? कोचिंग ही तोके ना बताए रहे। अच्छा, हाँ। कोचिंग जात हो, कोचिंग? हाँ। जा तब जाओ, कौनो दिक्कत हो तुरंत हमें बताओ, तुरंत टेलीफोन करो तुरंत। हाँ। अब हमरे गलवा में कौन मसा बैठे रहे जौन मारू भड़ाक से इसकी? हाँ, प्रेम से ना उठा सकत रहो। माछी रही ने। माछी ना, निपोरो रहा। हमार मुँह में हिल जाता। हाँ, जात है। मुँह बाग सोइबे करी तुम। जा, जाई? जा, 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 जल्दी जा। ई सबेरो पढ़ाई जाए और कोचिंग पढ़ाई जात है और राती में ऑनलाइन पढ़ाई करत है, कवन पढ़ाई हवे, एक मोबाइल से पढ़त है। हमें लागत हमार पतोह आईएएस बने, दू ठो गाड़ी, ऊपर टोपी वाला लाल के बत्ती, आगे पीछे दू ठो कुकुर लगा रही, दू ठो डंडा लेके ऐसे खड़ा रही। तो हमार रुतबा कुछ अलग ही रहे, लेकिन ये पतोहिया के कुछ दिमाग को नहीं सही दिखा बाटे। ये पढ़ाई में ज्यादा दिमाग लगे, पागल वागल हो जाए तो रोटियो बनवे वाला केहू ना मिले। मशीन उशीन अपन झाड़ दे, डीजे उजे हट जाए। हट। कुल साउंड एकदम गंदा हुई, जब से लगन खत्म हुई है, एकर इज्जत ना होते, इज्जत ऐसे एका अगले साल करब, ए साल ऐसे कोर्रे पड़ी रही, अब साफो न करब इनका। लेकिन लगन इतकी पारी बहुत खटे हैं। पतोह हमार जब आईएएस बन जाए, डिब्बे सब्बे कुल बेच देबे। लेकिन हमरे पतोह जब आईएएस बन जाए तब बेची, नहीं पता चला ना बने तब। हाँ, बन जाए तब डीजे बजाए खूब नाचब, और नाच के तो पतोह का बेचे चाहते, बेचवाई दी। अरे उनकर सोर्स पानी तब लगे ना। जा। अरे बाप रे। अरे ला, पंचर होइ गए। कैसे जाई, इतना तेज घाम लागता। अरे मोरी माई, इतना तेज घाम लागता। कहाँ अब एक बनवाई, कहाँ तक चला देखत है। दीदी मोरी माई, इतना तेज घाम बाटे, एक मार साइकिलियो धोखा दे देबा। आवा एक लड़के खड़ा चलते हुए पूछा, कह दे भैया साइकिलिया। वो दो लड़के खड़ा हैं, चलते बुलाई। ए भैया, यहाँ आवा। बोलावा थई नो। यहाँ आवा। का बा? अरे हमार साइकिलिया पंचर होइ गई। लागत कुछ मामला बा। पंचर कैसे हो? पंचर इधर बनत है। तू पंचर हो, तोहार साइकिलिया पंचर बा। सारे, सारे का बोल दे रे? कैसन तई बउआत बोलत है रे? अरे कुछ ना भौजी। तू पंचर बा, साइकिल तोहार पंचर है। अरे तो तोरे दिखात ना है, साइकिल पंचर भई बाटे। अरे सरवा एकदम पंचर हो गई। तो का कितना मार मारब ना, सही हो जावे तोसे। ए भौजी। जाना कि नहीं? बतावा, बतावा कहाँ बनत है? अगवा जाबू, लेफ्ट ले लू, हाँ। हमार दुकान एक है। अच्छा, ठीक। लेफ्ट जाओ, हाँ। फिर राइट जाओ, हाँ। फिर लेफ्ट जाओ, फिर राइट जाओ, हाँ। फिर पहुंच जाओ। बीचों बीच जाओ एकदम। जाई जाओ रे, सुल्तान पिटाता अब भाई। ये सब फालतू। पंचर होइ गई, वो का जानी कहाँ बने। ए, एक ठो दुकान देखात, चली ही लेके। यस। भैया, पंचर की दुकान बनता है? ना भौजी, अंडा बनत है। देखत है, बनवत है यार। जब देखत है तब का पक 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 ना दे हो। ले आओ, खोल तोहरे पहले बनाई दिया बा। का? साइकिलिए का बनवाई बा? पंचर भई बा। पंचर भई बा? तू ना पंचर भऊ? हम कहाँ पंचर हो गए? हे बताओ। खोलवा रहे हो कतौ? का फालतू बोलत है? अरे देखत है ये पुरान धुरान होई बा, कहते हुए खोलवा रहे हो कतौ? का बिगड़ी बे तोहार? कहा थे पंचर भाई, कुछ बिगड़ी ना बे। पंचर भाई? आवा तो हे में बैठा तू। आवा। भौजी है, यहाँ तनी मजा लई। बैठे। पढ़े जा तू का? अरे वहाँ लेट हो जाए, पहले बने दे मार वापस से। बनवा तो हमने बाएं हाथ खेला है। पढ़े जा तू का? हाँ। कहाँ? कॉलेज? हाँ। ऐसे, हमरो एक बेटवा और छोट के, उहो नंगाई करत पढ़ाई की। हाँ। तू सोचत है भेज दे। हाँ, भेजवा दे। तोरे साथे? हमरे साथे का, स्कूल में नाम लिखा कोचिंग वोचिंग करा दे तू हमरे बेटा हम कोचिंग करे जाते, पढ़ के आ चुकी है। हमरे बेटा को करवाई दे ना। हाँ। मतलब हमरे भाई बेटवा, हमारा सगा बेटवा ना है। हाँ, तो चला हम बात कर लेबे। तब खोली तो है ना? का खोली? साइकिल। हाँ, खोल के वापस बनवा। पुलुल पुलुल कर भौजाई तो हर पुरान ई का बता। बता, वहाँ जाने की नहीं? टायरवा यार, तू तो पहले टायरवा का कब्बे देखत है, बहु बात बोलत है। गोल गोल बा यार, टायरवा। गोल गोल का, टायरवा गोल गोल तो रहबे करे। पंचर ना भौजाई, तनी हवा भर ले। देखा, ए बात। कहाँ गए? ला भौजाई दबावा। काव दबाई? तो हे ऊपर से ऐसे दबाइबो तब फेंके। दबावा। मनई उनई ना रखे ना, तुहें दबावे के पड़े। अरे सरवा। हाँ, दबा। ई ना भराता है, ओ हमसे। दबावा है यार। देखता है यार, उठा के फेंक देता है। इतनी कमजोर हो यार तू। और कमजोर ना, ना, दबावा, दबावा ना, हमहिन दबावे लागब अब भाई। अब भाई मारा फट से जाना कि नहीं? आवा नेहुरा तब हमहिन मारी। काव मारी? जाना कि नहीं पगला, यार तू वो करत है। पंप मारे यार, तू तो दनादन देहे जाते हो। और का दनादन हाँ, नेहुरा जल्दी से। काव नेहुरी? बैठे। हाँ, बैठे सही से कहा, नहीं तो वहाँ जाना कि नहीं? ये हम जात ही। जात बा? कहाँ? कहाँ जात बा? वहाँ हवा यार, तू बार बार हमें डिस्टर्ब करत हो। डिस्टर्ब ना है, कोई ना, चार ग्राहक मिल जाए तो हमें लागत है, हो चुका, हमार दुकान चल चुका है। दबा, फिर दबावत हो तू। दबाई ने, टायर देखत है, हवा भरा बा कि नहीं? दबावा। बस करा, भाई। हाँ। हाँ। अरे कोमल बा, छुए जिन, आप जिन छुए, अरे, आप बैठे, बैठे। हम देख लेते पंचर बा कि नाहीं। देख ले। हे ले पकड़े, देखे दबावे जिन लगे फिर से। अब हाँ ज्यादा तू बोलत है, ये पंपिये बहाई तोरे ने। अब हम बनाइबो न करब हम, हाँ। अरे बाप रे, मास्टराइन हैं, गरमात हैं। चला भाई, पंचर नाहीं। ए मास्टराइन। हाँ? पैसा दे, हम पंचर नाहीं बाटे। काऊ बनाया है जौन तोका पैसे दे? अरे, इतना दबाए में नहात लाग है। दबाया बहाई, ज्यादा तू बोलबा ही। बाप रे, ये तो बनवाते हुआ ऊपर गरमाते हुआ यार। और का? जा, पैसा वैसा ना, निकरा तू जा। हाँ, जात है, शांति से रहना है, जाने कि ना। तोरी नचर कर हम नहीं, हमार हो चुके। हाँ। जा, मिलबो फिर यही के जा तू ने। यही के तो जाबे करी। हाँ, जा, जा। जा भाई, ये हो चुका हमार बोहनी। जा। बहुत हरामी रही मेहररुआ। झूठे शक करत रही हमरे ऊपर। चला भाई। देखा, अबे आई ना, शाम होइ गे, तब ओकर समझ उमझ ना आवत का, कवन कोचिंग करत है, जवन नहीं आई ना सकत बे। वो एमए बीए पास बाटे लागत है। अगर मैं बताऊं, ए, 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 यो, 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 ए, लड़की, हट। कैसन फिबियात है रे? जाने बाबू। बैठ पहले। साइकिल पंचर होइ गई रही। साइकिल पंचर भरा ना, एक बिना रोवत हो पगलो का? नहीं। हैं? पहले पहले जात रहे, तीन चार लड़की बहुत छेड़े ना। ओकरे बाद पंचर वाला तो इतना छेड़िस ना, माला पहना दे बाटे। इतना छेड़िस, माला पहिराइ देस? हाँ। हम्मे ई कुल बात बताओ जिन, पहले मन लगे, मन लगे, हट, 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 करे, कवन रहन, कवन, कहाँ, कहाँ कर रहन सारे, बताओ। कहा तो यार, जौन सचिन के घर के बगलिए का है। अरे उनका तो हम बहुत मारब। देखे ये चुन्नी बांधे बाटे गोल के। चुन्नी बांधे बे? ओकर बड़ा बड़ा बार बा। झोटक नाहीं? हाँ। हम चिन्हे, चिन्हे सारे, चिन्हे। उ पंचर बनावत रहा, ओकरे बाद धीरे धीरे ऐसे ऐसे करत रहा। कैसे? ऐसे ऐसे। ऐसे? पंचर वाले की दुकान देखे हो तू? हाँ। कौन कुर्बा? हाँ, वो उधर बाटे। अरे, तो उनका हम आज मारब, उनका दुकान दुकान बंद होई है सारे की। कैसे हमारे पतोह को छेड़े, इहे छेड़े ने? ओए ना छेड़े बाबू, ये छेड़े से। ए पे छेड़े से? हाँ। अरे सरवा, ए पे छेड़े से? ए पे छेड़े बे, ए पे छेड़े बे? ओका चिन्हे कि ना तई? और पैसे दे लागी, पैसो ना ले। पैसे ना लेस, का बात रहा? ओ सार तुम्हें पसंद करे, पसंद करे, हम जानते। ओका सारे के बतावा हमरे बारे में, ते हमें लिए चल, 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 उठा, उठा, ले पकड़ के जल्दी चल। नहीं बाबू, जा रे, शाम हो गई ज्यादा। अरे हमार नाम ना बता, चितरू प्रसाद, हाँ? उनके माँ के टिन्ना हम फाड़ दे, उनके माँ के टिन्ना फाड़ के उनके हाथ में दे दे सारे के, हाँ? अबे हमरे बारे में नहीं जानते। जा, उ जानता जल्लाद आइ से। जल्लाद नहीं। बड़ा बड़ा बार बाटे, ओकरे बाद चक्कू बा, बंदूक बा। तो ओका जाए तई मारने, जौन खटका लगाई मारे ढांस न, मरिन जाबा वहीं। कौनो बात ना, पतोहू, हम अपन बच्ची भेज देब ना। नहीं चला भाई। ना जाए, हमें क्या? ये सब में हमें डर लगे। जा तू घर में ना, सवेरे चली, बच्ची भेज देब हम, जा। ये बताओ, सारो जल्लाद है कहाँ? पता चल पकड़ के उन्हें मौरी आग लागई ही के। रिंच पाऊ ना कहीं। कतौ खोल दे हमार नटई गोरी के। हाँ, गाड़ी साड़ी नाली टूट जाए। हाँ, हथौड़ी सथौड़ी एक्को मारे तो हमें जानते, एक्को कोर से चिटकई पाए तो पूरा शरीर चिटक के नीचे गिर जाए। हाँ, जैसे दिवाली की माटी। बाबू बहुत बहुत काल मारत रहे, उनकर चोक ले ले। बाकी लड़कियों अच्छा लागत रहा तनी से।